तोहरे दुअरवा भइया आइल बा भिखरिया, 2-4 कुंटल दइ दा जाई हो। कहो भइया, ए भइया, दइ दे यार, इतनी देर से लखत है, अबे तक तो हम दुइ चार घर माँग चुका होइत, इतना टाइम लगाया। अरे यार मामा, तू हमका फँसाए हा, बतावत हा। तू कहे रहा सब अपने सबके आगे हाथ जोड़त हिन, तू खुदे दूसरे के आगे कहत है हमका भीख दे दे, भीख दे दे, हाथ जोड़ के। अरे रुकबे तू पहिले, अबे कहाँ देखे हा पूरा तू? का रुकी, भीख ऊख माँगे वाला हमसे काम ना होई, बता देत ही पहिले हमका घर। अरे 24 घंटा माँग के तो देखा। 24 घंटा ना, हमका घरे पे कामो रहन, तू कहा बढ़िया काम है, एसी में बैठा रहब होई, कुर्सी मिली, पानी मिली, सब कुछ मिली, नमकीन बिस्कुट। तू यार भीख मंगवाता, हम ऐसी सब काम अरे हमेशा खाई तुला रहत है का? तो खाए पिया तब है तो तइक शरीर वरीर बनी, हम जात हई। अरे हियाँ आवा, 24 घंटा माँग के देखा तो सब तोका मिले, एसी, कूलर, बिस्कुट, नमकीन, हाँ, हाँ, पेटू। कुछ ना, हटा। अरे तोका हम भीख माँग के देखाउब वही ठाई। हाँ, जब माँग ले तो बताया, जा यार, तू जा। हाँ, रहा तोका बताई थी, यही भीखिन माँग के तोका हम देखाउब। अरे यार, हमेशा हमहिन कहे घाटे में जाई थी यार, एक चेला पकड़े रहे, उहो ससुरी चला गा, अकेले अकेले कहाँ हम भीख माँगब पैदर। रुका, कौनो जुगाड़ लगाई त। यार, साइकिल तो देखात ही है यार, इहे हमका लागत है लेक पड़े। एमा चैनिये नहीं है ससुरी, एका कैसे चलाउब? चला पैदरे माँग ली। सबसे पहिले यही घरे से स्टार्ट करी, 2-4 कुंटल कज्जान मिलिन जाए। ए भगवान, कम से कम 2-4 ना एक आध कुंटल तो मिलिन जाए। देखी तो पहिले घरा मा। ई बेचारा हमसे गरीब खुदे लागत है, हमका भीख का दे। बैठ के देखी कई जान मिलिन जाए एक आध कुंटल। कहो भइया, कहू वहाँ हो? अरे भइया, भीख दे दे, तोहरे दुआरे भिखारी आए है, लौटारे के ना चाही भिखारी का। अरे एक आध कुंटल के बात यह, बस ज्यादा नहीं। तोसी भीख थोड़ी न माँगे आए है, मेहनत से तई के लेत है। तोहरे दुअरवा भइया आइल बा भिखरिया, 2-4 कुंटल दइ दा जाई हो। कहो भइया, ए भइया, दइ दे यार, इतनी देर से लखत है, अबे तक तो हम दुइ चार घर माँग चुका होइत, इतना टाइम लगाया। कहो भइया, कहू वहाँ ना का यार, देत हुआ दे, नहीं जाई यार, बतावा। दे यार, इतना देरी से हमका बैठाए यहाँ, अबे तक तो हम दुइ चार घर माँग चुका होई। देखी अंदरवा कुछ होए तो लइके निकल ली हियाँ से, जौन होए देखा जाए फिर। अरे यार, इतना देरी से हम बिना फालतू टाइम बर्बाद करे, उहे तो कही केहू बोलत कहे नहीं है यार। गाई गोरू के घरे मा आए है हम भीख माँगे, ससुरी त का मिले हमका भीख, और उहो एक आध खोरिया ना 2-4 कुंटल माँगत है। यार, बिना फालतू टाइम बर्बाद होइ गया है। अबे तक तो हम दुइ चार घर माँग चुका है ससुरी, हियाँ आए है बिना फालतू टाइम बर्बाद करे। अगर होत ना एक आध बोरा लइके निकल लेत, पूरा टाइम बेकार होई। हमका लागत है ये घरे में पक्का भीख मिल जाए एक आध बोरा। बुलाई तब। ए भइया, कहू घरे में आहा? अरे कहू होत भइया, भीख दे दे, भिखारी के दुआरे पर से लौटारे के ना चाही। बैठत है हम, जल्दी लइके आया भइया, नहीं ज्यादा लाया। ए यार, दुआरे चिल्लात हा, आई तो बताई, कौन काम हा जौन इतनी देर से तू चिल्लात हा? हियाँ आवा भइया। आवत है। कहत है भीख तई चाहत रहन, एक आध बोरा होए लाइके दइ द्या। भइया, हमरे घरे के वहाँ ना है, भीख ना मिल पाए। अरे भइया, देखा होए तो दइ देत्या। रुका, देखी तो घर में। हाँ भइया, देख के तई दइ दे जा। हाँ जी, हाँ जी, हाँ। ला भइया, घर में कुछ मिला ना, बस ये दूध रहन अकेल बस। भिखिया ना मिल पाए भइया? भइया, घर में केहू है ना, भीख ना मिल पाए। अच्छा ठीक है, दूधवा हम पी लेते हैं, भिखिया के जुगड़वा होत कराए दे भइया। घर में केउ अहा ना, एक पियो तो पी लेके तू जा। अरे काम पी लेता है यार भैया, कौनो दिक्कत है नहीं। ले भैया, बहुत अच्छा रहा लेकिन। लड़किया दुधवा जुठारे रहिस, का होई गवा? दुधवा हम तो इनका पियाई देहे। या एक ही भिखारी आ रहा नहीं। अरे यार, तू हमका बिलारी के जुठारा दूध पियावत हा? दे यार, तोरे खिया भीखो मांगे बेकार, भाग। अरे यार, हमका बिलारी के जुठारा दूध पिया दे। अब से कभो भीख मांगे न जाबो, ओए घरे त कभो कभो न जाबे। चली एक आध घर अउ मांग ली ना, फिर पता लागे एक आध घरे में और दूसर कुछ पिया देन तो हम निपुरी न जाबे। फिर ठाए पता लागे जहर वहर होई गए, फिर खतम होई गए। ठाए अउ मांग ली बस, ना फिर और कतौ न जाबे। और अम्मा का हाल यह? सब ठीक है बेटवा। एक चीज बताई। हाँ। एक दुआरे गए भीख मांगे, हाँ। हमका बिलारी के जुठारा दूधवे पिया देन, बहुत ओकलाई आवत यह। दो चार हाथ ओका मारे नहीं। अरे अम्मा, हम खुदे दूसरे के दुआरे गए भीख मांगे, केका मारी दो चार हाथ? का करी बेटवा? तोहरे दुआरे आ है, अब एक आध बोरा भीख हो दई दे। अरे हम खाए बिना मरत है बेटवा, मांगत है, गोड़ चले नहीं पावत है, कहाँ से दे भीख दे? अब हम कहाँ से भिखिया पाउब, फिर यहीं उस जाए हम। हाँ, जा बेटवा। ना मिले भीख? नहीं भैया रे। चला अम्मा, कौनो बात नहीं है, ना मिले तो कौनो दिक्कत नहीं है, नहीं जाते दूसरे बेटवा। दुआरे हम। जा बेटवा। अब हियाँ भीख मांगे कई जान दुई चार बोरा मिलिन जाए। भला का नीचे के दरवाजा खुला रहा रे, चुप्पे चुप्पे सीढ़ी पकड़ के चला आए। ए भैया, दे दे यार भीख, हमका दे दे यार, नीचे कहूँ नहीं रहन, छते पे चला आए ही बिना। भैया, कहूँ आहा? ए भैया! हमको ऊपरा के बुलावत हा, चली देखी तो। का है भैया, तू के है यार, ऊपरा कैसे पहुँच गया तू? ए यार भैया यार। भैया तू के है? अरे यार भैया यार, हम भिखारी है भैया यार। ए यार भैया यार, एक ही सीढ़ी यार, एक ही दरवाजा खुला रहा, सीढ़ी रहे से यार, हम सोचे चला चली छते पे यार, नीचे कहूँ नहीं रहा, नहीं रहा, हियाँ चला आए यार भैया यार, हम अरे यार। भिखारी है यार, कतौ मिला नाहीं भीख यार, हम सोचे ऊपर चली, दो चार बोरा मिल जाए, ना मिले चोरा लेबे यार, तब भरे में तू आई गया। अरे यार, तू चोरवाऊ के जुगाड़ में रहा। नहीं यार, अरे भैया, तू आई गया यार। अरे यार, तू आई गया यार, अब ना चोराओ। अरे यार भैया, छोड़ा। अरे यार भैया, ए। यार, तू कहाँ भागा था? रुक जा यार। अब कहाँ भाग गया? अब कहाँ जाबे? पिछवा आई जाता है। अरे यार भैया यार, चुरावे नहीं यार, यार।